6000? भाई, 6000 दा हमार, 6000। एके मतलब जानता है? पिछले महीने हमार 1000 रुपया ज्यादा एक्स्ट्रा बढ़ी है। कुल मिला के 2000, छः दुई 8000। 8000 रुपया दे भैया। B plus C square and letter one. पढ़े रहा भैया। हाँ। मेहनत करा जल्दी जल्दी। पढ़ा सही। अरे बाप रे बाप, आज एकादशी आत है। इतना दिन से हमार ऊख चुहे के मन कहत रहा, लेकिन सब कहेन बिना एकादशी के दिन या बीत जाए या एकादशी के दिन ऊख चुहे के चाही। लावा आज अपने दतवा के थोड़ा कसरत करवाए दी, बहुत दिन होइ गया है चबाए दाना साना, आज ऊखे चबाई। कहाँ गए रे? का हो? अरे उखिया दई दे तू, जवन लाई आग धरे रहे। ये उखिया रही, ओहन से हम आधा चुई ले आई माई, जा दई दे बाबू के। अब आई बोली हमका, हम ना जानी। चुई ले आई। कितनी बड़ी ऊख रहा तू खत्म कर दे, अब तो छोड़े यहाँ। अरे लग तू ऊख लावत यह कि गइया कतौ करौदा सरौदा ठाह काटई। लावत है। का आदमी का लावत यह? हमका एक बात बतावा, हम एक ही ऊख लइके आए रहे हैं, सोचे कि आराम से बैठ के खाब, अब माँ खाबक चुहबे? अरे वही खाब चुहब एक्कै होत है, जब मुँह में अब देखो, अब का होता है, खात है। चुहत है। चुहत कहाँ है? अबे खात है अब। कैसे गंधात है ई? आय? हमका एक बात बतावा, कौनो चीज अगर हम लइके आई तो ओका घरे में धरे के देई तो पहिले खाई के ओकरे बाद पहुँचावत जात हमका। हम तो रखे रहे। आय? उन्हें पूछा अपने बेटौनू से, उन्हें लइके चुहि लिहन, हम का करी? चूहा अपना, खा अपना, और बतावा बेटवा हम करता। नहीं। आया, बताओ, जब देखा दुई गल्लम का होए? अब हम का करी, धरत रहे, चुहि लेना, उनसे पूछा बुलाए के। अरे, भैया, ते यार, का कहने वाला ना, यार, घर में काम करा। और तनिका गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाले हाथन में मोबाइल रे दैया, बेलना पकड़ई वाले हाथन। काका, दुधवा, दुधवा चाही आज? दुधवा चाही, दुधवा? ना भैया। ना चाही? दूध वाला आया रे भैया। केहू देखात ना, घरे दुआरे लागत बा। पानी मिला ली क्या? नहीं, पानी ना मिलाउब। वैसे 1.5 लीटर पानी मिला ही, 2.5 लीटर बनाई ले आई। और मिलाओ तो पिए लग जाबे। अरे राम रे राम। अरे यादव मामा, जय राम जी। जय राम, जय राम झुल्लू भैया। अरे कैसे चला भाई, इतना लेट तू अउबे दूध लइके? आय, बतावा, 10 बजे के दूध लइके झुल्लू चला था भैया, यार। कहू दुआरे जाए के पड़ा था। आय, अब बतावा, अबे हमरे चाय नाय बनी है, चाय के आशा में अबे तक हम बिना बरस नाय करे। हाँ भैया। अबे सुबेरे से हम चाय नाय पिए हैं, लेकिन एक बात है, हाँ। ऊख चूहे बाटी। अरे, तो बिना बरस बग राजू। अब का करी यार, हम कहे मुँह में कुछ मीठा मीठा हो जाए। हाँ। अब चाय रहत थोड़ा मीठा, ऐसी बन चाय नाय पाए, हम कहे ऊखे चूह ले। हाँ। अब सोचा, अब तोहरे वजह से। नहीं भैया, झुल्लूर भैया, कहू दुआरे जाए के पड़ा था। ये आपन आदत सुधारा, पहले हमरे दुआरे आवा करा। कहो मालकिन, अरे यादव मामा है, दूधवा लाई ले और चाहिए बनावा। एक बात है यादव जी। हाँ भैया। दूध बढ़िया दे दे तू। अरे, हमरे दूध में फैट बहुत ज्यादा रहा था। लेकिन एक बात है, हाँ। तू काल काहे दूध ना दे आया? कल हमार मेहरारू चली गई नैहरे। अरे यार, मेहरारुआ नैहरे चली गई, ओसी का मतलब, तू मेहरारू के दूध लावत है का? नाही भैया। हाँ। अरे, भैंसिया उभई लगावत है। अच्छा, भैंसिया लगावत है, ये बात। हमका देत ना दूध, लात मारत है। अच्छा, अच्छा। हाँ। तोहार वैसे कर्मा यहाँ लात मारे वाला। नाही भैया, हम ना हाथ लगाइत ना। हाँ। आज कुछ दाल में काला है यादव जी। का भैया? दूध तोहार बहुत पातर है। नाही, बहुत सही है। हाँ? उ आपका लागत है देखे में भैया ऐसे। अरे, वो तो पिए के बाद लागे। देखा, ऐसे कई दुई बार कई सारे एकदम मस्त जनाए लागत तो है। यार, तू झाग बनवत हा हो माँ। देखा, जनाए फैट बा ना, तब अब ये यार, देखा बा। देखा यार। हाँ। देखा, देखा था? अब वो तो खुदे झाग बन के देखा ओमा। देखा, जनात दूध प्योर कि नहीं? अरे का प्योर, पिए के बाद पता लागत पानी कितना है, का कितना। हे मालकिन, पैसो वैसो दिवाए दे, हिसाब। अच्छा ना, हम हियाँ, हम झाग मरावे बैठा है। उनसे मालकिन तू दे दे, दे दे, दे दे, दे पैसा। अरे मांगत था तू से दे दे, इन्हीं से लेबो करे। नाही भैया, हम कहत रहे इनसे। नहीं, हम हियाँ बैठे देखात ना आया है। नहीं, आप अब बतावा ई, कैसे दूध देत है तू? आय? सही दूधवा है भैया उ। अब एमा देखत है, अरे दूधवा सही है, 10 दाम को चार दिन झाग बन गया। कहाँ का कहत है पैसे वाली? हाँ, पैसो भैया दे दे, आज त्योहार आटई। तो का हड़ा हड़ा ये खेले जाबा का? अरे लड़किया, हाँ। अच्छा, लड़किया हड़ा हड़ा ये मतलब टायर और खरीद। हाँ। ऐसे बोला ना यार। 2.5 लीटर दूध दे डेली। हाँ। हाँ, वह हिसाब से हमार 5000 रुपये बनी। बाप रे, 5000? हाँ। अरे भाई, हफ्ता के दे, महीने के? मैं महीने का। अच्छा, महीने के। हाँ, हाँ। 5000 भाई। हाँ भैया, झोल चला भैया। रुका, आज तोहार हिसाब कइ देई, आज त्योहार है, तू का याद रखबे, तो 5000 भाई। हाँ, हाँ, 5000। एक, दो। ऐसे कैसे दे 5000 रुपये, बतावा? अरे 5000 भैया, तो 5000 ना देबे, पचारू कहा था हम 5000। कैसे 5000 हो गया? तो? हम पढ़ी लिखी, हमारा बेटा पढ़ा लिखा है। भैया, हम पढ़े लिखे ना, यही देख ले। चूतिया जिन बनावा, 5000 ना भा है। का भा, का भा? हमरे हिसाब से लागत रहा 5000 भैया। कैसे है तोहरे हिसाब से 5000 हो गए? लूट लेबा? का यादव? हाँ भैया। अरे भाई, तू एक आध यहाँ हिसाब उसाब अपन जोड़ गाड़ बता, कै लीटर दूध रहा तोहार महीने के? 30 दूनी 60। हाँ। ओकर आधा 15, मतलब 75 लीटर। अच्छा, 75 लीटर पैसे जोड़ रहे। हाँ। और बाबू, कितने में रहा दूधवा? 80 रुपया में। 80 रुपया में। का भरे, कितना भा? कितना भवा भैया, कितना भवा? बाबू, ई तो 6000। 6000? हाँ। 6000? भाई, 6000 दे हमार, 6000। एके मतलब जानता है? पिछले महीने हमारे 1000 रुपया ज्यादा एक्स्ट्रा बढ़ी है। कुल मिला के 2000, छः दुई 8000। 8000 रुपये दे भैया। अरे पैसा। बहुत बढ़िया करा जोड़ के तू सब भैया। हम पढ़े लिखे ना, हमका पता ना आए रहन। ले यादव जी, 8000 रुपये बा। आय। हाँ, ठीक है भैया, जाए भैया। हाँ भैया, यादव जी, चला। टूट गया, जब एक जान ले, 2000 घाटा लगवावत गए, बहुत पढ़ी लिखी है बेटवा, इनकर पढ़ी लिखी है, ये पढ़ी लिखे हैं, आय? उ ममुआ जोड़े रहा 5000 रुपया, ते दू जने पढ़े लिखे आइ गए, 2000 चूना लगाए चला गए। बतावा, आज ना, आज मनई एकादशी के दिन ना, दलिद्दर खदेरत है ना, आज हम तोहका दू जने खदेरब, यही कुल्हरिये ला ने, तोहका दू जने के पीटब आज हम, घबरा जिन, एकादशी के दिन आज हमार फटका जौन चूना लगाए आज गए ना, बहुत पढ़ी लिखे है तू और तोहार पूत रहा, खड़ा रहा, बताई, कहाँ गए रे? माई, तोरे चक्कर में लागत आज दुनाव जने मारा गए। का कर, तोका कह रहे जोड़े, तू जोड़ जा सही से ही। पिटना सवत तोहका सक। अरे मोरी माई हो। अरे बाप रे बाप, इतना तेज चोकई लाग, अरे बाप। ई का बाबू? आ राम हो। अरे का विधायक बाबा? का अरे, पेटवा बहुत तेज पिरात है रे, दहिने ओरिया बहुत तेज चोकत है। अरे उठा, उठा, खड़ी ले। अरे राम रे। उठा, उठा, जल्दी, जल्दी, खड़ी। अरे डॉक्टर के बुलाओ रे। हाँ, बुलाओ तो खड़ी। वाह। ऐसे लागत है पेटवा फाट जाए हमार। अरे उठाओ ससुर की नाती। अरे बाप रे, अरे राम। बाबू, ई दहिने ओरिया रे। बाबू, वहाँ खड़ी लगे। अरे कतौ लार। अरे घरा में आ चल। अरे राम। एक काम करा, डॉक्टर के बुलाओ, हमार जान लइसे अतिये उतिये इसे फाट जाता है रे। अरे मोरे माई हो, अरे राम रे राम। अरे राम हो। अबे तो तक सही रहा विधायक, अबे तो जल्दी का अरे बहुत तेज पिरात है, बुलाओ के रान परोस पटीदार के बुलाओ। अरे पेटवा ऐसे चोकत है जैसे कौनो लागत है जैसे गोली मारत है। हाँ डॉक्टर साहब, हमरे बाबू के पेट पिरात बा। बीमार हाँ। और बहुत तेज बीमार हैं, जल्दी आवा डॉक्टर साहब। अरे सुई उई मंगाई ले, इंजेक्शन उंजेक्शन कह दे लेता ही रे। हाँ, हाँ, जल्दी आओ डॉक्टर साहब, रच के जल्दी आवा। अरे रे, अरे चल यार, अरे राम हो। अरे इतनी दर्दिया होत बा भैया। अरे बाप, अरे भाई हो, अरे भाई हो, अरे दादा, अरे भाई, जियरा निकल जाए रे। डॉक्टर बाबू, आइ गए डॉक्टर। अरे डॉक्टर, हमारे दाहिने ओर इतना चौका था जैसे चलता हम कहाँ। अल्ट्रासाउंड करवा देता भैया। अरे बाबू। सुबह से का खाए पिए? अरे कुछ ना है भैया। कुछ खाए ना। ऊख दिए, चुहे नहीं हुए। ऊख चुहे हैं। अरे रामू। ये भाई, एकरे भाग कुछ ना आया, एकरे दद्दा से मन पथरी। अरे यार डॉक्टर। जानता है का अल्ट्रासाउंड करावा, चूहा फूहा निकलवावा, कैसे कैसे, जानता है? अरे चुप रहा डॉक्टर, पथरी। का प्रतापगढ़ लिया जा, अल्ट्रासाउंड करावा। अरे पथरी कहाँ से होई डॉक्टर? ठीक है, ठीक है डॉक्टर साहब। अरे राम। हे माई, अरे हे रे। ये सही रही। एक काम बोलते। हाँ? अरे गौना म चले जाते, मगदल्ली के बाबू को बोलेरो बोला लेते, बताते। राम रे राम। आ भाई, ए करे गए विधायक। जा। काका। अरे भाई जय राम जी। जय राम। का हो? अरे गंगू भैया भले आ गया मोर भैया। का भा? अरे भाई डॉक्टर आए रहे छन्नन। हाँ। अरे उन्हें बताया कि तोरे पथरी हो गई। अब हम मत, कहाँ जाता है फिर? अरे चलता है भैया। प्रतापगढ़। जाई अल्ट्रासाउंड कराई। अरे मर्दे, पथरी तो बहुत बड़ा स्पेशलिस्ट हम ही यार। का बात करता? और का? अरे बहुत पीरा है। का जनी कितना पथरी ऐसे मारे गलवा दीन यार। अरे राम। इतना बड़ा बड़ा ईंटा खत्म करा दे, तू बतावत है पथरी का वो तोरे हेतलिन बड़ी होए। अरे का? अरे। उठ के बैठ। 10-10 एमएम, 10-10 एमएम कितना होए? इतना, इतना होए। अरे। हम भाई साहब इतना बड़ा बड़ा पाथर खत्म करा दिए। नहीं। और का? हे चाचा देख लेते हैं। उठा बट एक का जुगाड़ है काका। अरे का हो? कुछ जिन करा। हाँ। तू सब रच के जा, हुआं हटा। अरे राम रे। जा, हम बता दिए इनका दवाई। ये है। सब सिन जाबे, सीख जाबे। बहुत दर्द होता है भाई साहब। चल, जा, इनका पानी लाओ, रच के चाय गरम करत बताई हम। अरे बाप रे बाप, ये दाहिने ओरिया बा। अरे पागल भया काका तू, एक का जुगाड़ है। का हो? रोज सुबेरे, हाँ। संझा दुपहरे, अच्छा। चार ठे बियर आ दारू। बाप रे बाप। बल भे पिया, हम कहत है, अथरी पथरी सब गायब यार। लेकिन यार, हम बियर दारू पीबे त नाय करी, कैसे होई? इहे आटे तोहरे पथरी होई है। अच्छा। का देखा? हाँ यार, सुबेर होत हम दारू बियर मारी थे एकदम घमाघम। ई तो बात सही कहा था। हमरे इतना बड़ा पाथर पड़ा रहन पेटे में। हमरे माई बतावत रहन, बियर पिए से पथरी दूर हो जात है। हाँ, हमार पथरी भाई साहब आधा आधा किलो के रही, दू ठे निकाल के कैसे धरे। हाँ। और घर, जौन हमरे मोहरा के पूजा होता। हाँ, हाँ। पथरिये यार। अरे बाप रे बाप। कबो बतउबो न भैया यार, आज हम तोहार बीमारी जान पाए। हाँ। और का? तो बियरिये मिली कहाँ भैया? आसलपुर चौराहा पे। अच्छा। तो वह बियर ही है। हाँ। मंगावा तू चार, एक महीना पिए, 2 महीने। अच्छा। खत्म हो जाए, लेकिन एक बात खत्म हो जाए यार। हम अकेले ना पी पाऊ भैया। अरे हम बाटी कौन मंगाए, कोई बाजू बैठा जाए। हाँ। तोहार पथरी खत्म। पक्का? हाँ, मंगाया। चला हम चलते हैं, पैसे वैसे दे फिर। पैसवा। रुका, कहाँ गए मालकिनिया? रुका। दवाई बहुत बढ़िया है। हाँ। रुका तो। चार बोतलें में हो जाए? हाँ? चार बोतलें में? चार बोतलें में? हाँ। पागल है, पहले दिन तीन तीन बोतल पिए। हम ही कहत हैं, हाँ। तो का करे प्रतापगढ़ जाई हम? कुछ ना। अल्ट्रासाउंड के में 1000-1200 ले लेंगे। बियर पिए, दारू फिर 3-4 हजार दवाई लिख देंगे। हाँ। ऐसी बढ़िया बियरिये पी के यार दूर कर ले। हम पहुँचाई। हाँ? गारंटी है, तो सही करा दे। पक्का? एकदम पक्का। अरे तोहरे बात विश्वास है भैया। लगाओ, मंगावा, पैसा मंगावा। अरे लाओ पैसवा दे तनी तो। का भा, होई गई इलाज? इलाज होई गया? अरे इलाज बहुत बढ़िया बतावा। पैसा लावा, जाते ही दवाई क्या? कितना दे? अरे लाई 2000 दवाई दे भैया। 2000 रुपया लाओ तो। अरे हम का देते हैं, का गिनत है, ले भैया। चला। जा। हमका तू अब आगे में आवा, वही जड़ी बूटी। चला। ठीक है? जल्दी करा, बहुत दर्द होता है। अरे बाप रे बाप। एक काम करा, वो गंगू आ रहा, बगिया में बोलाया है, हम जाते ओकरे लगे दवाई पिए। अरे राम, वो दवाई बहुत बढ़िया पियावत है। अरे बड़ा दर्द होता है। अरे मोरी माई रे माई, दवाइया कितना। ये भैया गंगू, बहुत बढ़िया दवाई पियाया गंगू भैया। तू जिया 1500 साल मेरे गंगू भैया। बतावा, हमार 25-30 हजार रुपया तू बचाया भैया। ना कतहाँ दर दर ठोकर खाए थे, अस्पताल थे, अस्पताल। अरे मोर गंगू भैया। बहुत बढ़िया दवाई रे भाई। कहाँ गए रे? ए, खटिया निकाल रे। ए, आराम कर रहे थे। अबे खड़ी हो, एक लखत ये सकल हमार, खटिया निकाल। अब विधायक का कहाँ गए? बतावा, हाँ? तू दवाई गए रहा, का करे गए रहा? अरे, हाँ? अरे दवाई गए रहा, दारू पिए गए रहा। अरे वही दवाइया, बियरिया दवाई है। ये खाली पेट दवाई करे गए रहा? खटिया निकाल रे, लेक्चर न दे। चला अंदर। भाषण मत दे रे। अच्छा बताओ, तो पीते ना रखे, काहे पिए तो का? अरे पथरी की दवाई पिया। पथरी की दवाई पिया रहे, दारू पी, पथरी की दवाई के? अरे खटिया निकाल, गोड़ में दवाई कराए का आएंगे, हाँ। दवाई कराए का आएंगे, पकड़ा इनका। ना पियत रहनी, कैसे हो? खटिया निकाल रे। देखा था, ठिकाई उठा ले गया। खटिया निकाल रे। पकड़ इनका। बहुत बढ़िया गंगू दवाई पिया भाई। उठा। उठा बाबू, उठा। जोर लगा के। कहाँ बा खटिया रे? या अगवा बा, जहाँ लेटा रहा बा। अरे, घर में लाई चल, कहाँ जंगल में लाई जाता है रे? हाँ, आओ चल। अरे बाप रे बाप, बहुत बढ़िया दवाई। भगवान करे ऐसे पूरे पेटवा में पथरी हो जाए। अरे बाप रे। कुशल मंगल है। काका। गंगू, ए काका। एक बात जाना। तोहार घर आई गया। हाँ। अब तू चला ना है, हम तोहार में रह नहीं। हाँ। पता नहीं हमार ठिकाई गए। लेकिन हमरे गोने हाथ में जांगर नहीं है भाई। सही हो जाए, दारू पियत रहा बस। हम चलते हैं, जय राम दी। हाँ, जय राम ना, हम बिगड़ा जा। बहुत बढ़िया दवाई पथरी के पिया हम अपन भैया में। कहाँ? बता, 2 महीने तू दारू पियत हा, कहाँ घरे जाता हा? बहुत थक गया है रे। अरे, ते लड़के के मुँह देखा अपने। खटिया है। 2 महीने से तू दारू पियत हा, घर दुआर यहाँ बेच के तू दारू पी लेहा, वही गंगू के चक्कर में। एक ही लड़के के मुँह ना देखे, प्राइवेट में पढ़त रहा, सरकारी में आ गया है। कहाँ चाहे तू कुल बेच देबे। अरे, तोहका का पता, गंगुआ कहत रहा, महुआ के दारू छोड़ के इंग्लिश दारू पिया करा। तू पथरे के चक्कर में पूरा हम बेच देता है। हाँ। कुछ बनाए है खाए के? हाँ? अरे राम। तोका चार चूल्हा क आग दे देबे, खा लेबे। का बा? जौन हमका नून रोटी के दे रहे, उहे दे दे ना, ना के। अरे थथुक नाती, हम नून रोटी खाबे? उहे कामे करता, उहे खाबे करबे, ऐसे चले तो उहे खाबे। अरे दुल्हन, बहुत दिक्कत है रे हमारे माई है। काका जय राम। अरे जय राम भैया। हम कहे सुबेरे रात 2 दिन से देखाना ना, का बा, तबीयत खराब है का? बहुत ज्यादा तबीयत खराब है भैया। का बोलत ना है? का बा काका? 2 दिन से बैठ ना पावत है। खाना वाना खाए कि ना? का? भैया। का भैया? कहत है। बाबू, हमारे फिर। अरे राम, पहले रहा। बुलाओ। ए भाई, कहत है के आ जात है रे? गाँव वाले में बगलिए। कहत है। फोन करा हो, रुका, हम फोन करी। बहुत ज्यादा दिक्कत है। पहले तो भैया हम लैट्रिन पेशाब करे जात रहे। हाँ। अब तो खटी हुए भैया मूत में आ रही थे। पता ही नहीं चलत भैया। कंडीशन बहुत खराब हो गई। अरे राम, एक लोटा पानी भी दे तरसत है भैया। हेलो। हाँ, डॉक्टर। आज इनका देख लेता तो इनका का हाल। तबीयत बहुत खराब हो गया है, बता रहे हैं, पथरी है, पथरी है, इनका नाक पी गया था। अरे भाई। हाँ, दवाइये कराए रहे ना। गोड़वा हाथों में जैसे जियर है ना बा भाई। गोड़ हाथ इनका ना काम करता है, भूख नहीं लागता है, इनके खाना पीना ना खाता है 2 दिन से, ऐसे ये भूगर भूगर हो जाता है। अरे भाई। हाँ, ठीक है, आवा। आवत हाँ डॉक्टर। आवत हाँ डॉक्टर, आवत हाँ, देख लेंगे। फोनवा करे ना? फोनवा करे। अरे राम। हे भाई, ए रे, एक लोटा पानी लेता है भाई। पानी लेता है भैया। अरे राम। अरे यार, निकलत ना आई बा। अरे, डॉक्टर जय राम। अरे डॉक्टर जय राम जी हो, कहाँ है डॉक्टर भाई? का बा, फिर तबीयत खराब? अरे भाई। पथरी उथरी एकदम ठीक होई, पथरी उथरी। पथरी ना पूरा, लेकिन गोड़वा हाथ में भैया। अरे भाई, ये का लिया है? दवाई करे रहे हैं। अरे भाई, ये देसी दवाई डॉक्टर करावत रहे। देसी दवाई? हाँ भाई। ए काका, खांसा तो। अरे भाई। अखिया तो एकदम भूअर भूअर होइ गई। आई भूअर, भूअर यार भाई, बात माने मारा। जानता है भैया, इनकर किडनी, लीवर उवर सब फेल। हाँ भाई। फेल है? कैसे? ये दारू पियत रहन का? पूछा उनसे। दारू पियत रहन का है? अरे भाई। दारू पियत हाँ। तब भाई, रिश्तेदार, नात रिश्तेदार बुला के देख ले, ये अंतिम होता चलना खत्म। अरे, ऐसे कैसे पूरा एकदम देखा तो खून खत्म, खून है ये ना एकदम। अरे भाई। किडनी लीवर फेल है, बोला रिश्तेदार देखा है, बाकी कोनो फायदा ना आवे। चलते भाई, नमस्ते। अरे भाई, का कहें डॉक्टर रे? डॉक्टर कहें रे? ए, गंगुआ का? हाँ रे, गंगुआ का, का रे? हाँ बाबू। अरे, एकरे सारे के चक्कर में हमारे आपन पूरी जिंदगी सत्यानाश कई डाले। खेत बारी जवन रहा दो चार बिगहा बेच देहे। ए भैया। हाँ बाबू। अब हम जियब ना बेटवा। ए विधायक मम्मी, कहत है, अब हम जियब ना, तो विधायक के ख्याल रख। अरे राम। ए विधायक बाटा उठा। काहे रोता भैया, का भा मरियन का? चल ठीक है, का दे जा। ए बाबू।